ए मिस्त्री, हे, केहर आवा। का बा भैया? भैया, हमार गड़िया बहुत पेट्रोल पियत, रच के देख लेता है। हाँ भैया, देख लेते हैं। इतना महंगाई भैया, देखा पेट्रोल कहाँ से भरवाए? सही कहत है भाई। इसके देख ले भाई। पेट्रोल तो बहुत महंगा बटवे किया जाना। ले जा भैया। हो गया भैया? हाँ, ले जा, बिल्कुल पेट्रोल पीबे नहीं करे तोहार गाड़ी। भैया, का करे है? एकर इंजनवा खोल के धइ दी। हाँ, जब गाड़ी में औकात नहीं न तेल भरवावे, तब केथा बिना ले लिया इतनी महंगी गाड़ी? हाँ, जा गोहूँ बेच के भराओ तेल। हाँ, तब तो रिसियाई के वापस कहा, "हमें महंगी गाड़ी चाहे, अपाचे चाहे।" ले जा, ले जा, घेराई के ले जा, तेल पिया था।